साथियों नमस्कार, मैं अपनी दूसरी कविता लेकर आपके सामने हाजिर हूँ। अवधी भाषा की कविता है, आप सुनिए, आनंद लीजिए। अच्छा लगे तो हमारे चैनल कवि पवन पुरवैया गीतमाला को सब्सक्राइब कीजिए, लाइक और शेयर कीजिए। साथियों, आजकल हम देखते हैं जो सरकारी विद्यालय होते हैं, उनमें पढ़ाई का स्तर सरकार बहुत बनाना चाह रही है, लेकिन बनता नहीं है। किसी विद्यालय का विरोध नहीं है, परंतु जो हकीकत है, वास्तविकता है, वो हमने अपनी कविताओं के माध्यम से आपको, पंक्तियों के माध्यम से आपको, आप तक पहुँचाने का प्रयास किया है। देखिए, पढ़े लिखे के समय जब आवा, पढ़े लिखे के समय जब आवा, भेजे गए सरकारी मा। पढ़े लिखे के समय जब आवा, भेजे गए सरकारी मा, पहलन दिन हम छपकी पावा। पढ़े लिखे के समय जब आवा, भेजे गए सरकारी मा, पहले दिन हम छपकी पावा, पीटे गए सरतारी मा। पता चला सब चीज मिली, पता चला सब चीज मिली, पर शिक्षा मिली कहानी मा। पता चला सब चीज मिली, पर शिक्षा मिली कहानी मा। देखा 10 अंदर उधुम करें, 10 झांकें बाहर जाली मा। 6 महीना जब गुजर गवा, 6 महीना जब गुजर गवा, सब बीता आवाजाही मा। 6 महीना जब गुजर गवा, सब बीता आवाजाही मा। बथुई खोटे दौड़ के जाई, गन्ना गोहूँ लाही मा। अम्मा बोली अब ध्यान लगाओ, अम्मा बोली अब ध्यान लगाओ, घुसो न खेती बारी मा। पर हमका अब मजा मिले ओ तहरी ओ तरकारी मा। अब झोरा चमके, झोरा चमके, कपड़ा चमके, किताब खुले लाचारी मा। झोरा चमके, कपड़ा चमके, किताब खुले लाचारी मा। हाथ चले पर पन्नप नाही, हाथ चले पर पन्नप नाही, चले उ लोटा थारी मा। पर साथियों, बड़े होने पर पता चलता है कि कितना नुकसान हो गया, क्योंकि वक्त लौट कर नहीं आता है। बड़े भएन तब जान परा कि भैंस बूड़ गए पानी मा। बड़े भएन तब जान परा कि भैंस बूड़ गए पानी मा। अब हमका महसूस हुआ कि घाटा लाग जवानी मा। अंत क्या होता है, देखिए साथियों। अब भट्ठा पर ईंटा पाथी, अब भट्ठा पर ईंटा पाथी, माटी गोंजी पानी मा। सबका देखी कलम चलावें, सबका तो देखी कलम चलावें, हम उंगरी टापदानी मा। साथियों, आपको पसंद आई हो तो आप लाइक कीजिए। धन्यवाद। नमस्कार।